वटकब अब्बे हम गिराइन दियब साइकिलिया पर से तुहका, ज्यादा कहरबू तो। हो, मार एकदम कहर डावती है मटका। अब्बे तोरे ऊपर परी होत तो पता चलती। बहुत अंग्रेजी बोलत है यार। हाँ, नहीं तो। ये बुखार के मारे हम बुच्च भए हई। आ ये कहत है कि अन्नासक कहरत है। अरे मोरी माई हो। ए हमार बूढ़ी हो। अरे जा बूढ़ी। ए बूढ़ा टूढ़ा। अरे जौने मनसेधू से हमार बियाह कराए दिहु, ई का बताई? ये तो हमार दुख बीमारी नाहीं समझते। अरे मोरे बाबा हो। हाँ भाई, बैठी रहा मोटका, ना अब्बे हम ढकेलिन दियब, हाँ। मोटका नाही तो गयन इनके चार ठो सुई कोचवायन, दवाई लिहन, सिरप लिहन, मोटका चाटो खाई चारि पत्ता, तब तोहार नाई मिटा मोटका। हमारी इतनी सेवा कई देतू जौने दिन मोटकऊ ना, वही दिन तो हम एकदम तुहें कुछ बोलबे ना करी। हाँ, हाँ, बहुत सेवा हमार कई दिया तू। दो ठो सुई काव लगवाई दिया, चार पत्ता चाट काव खवाई दिया, हमार एकदम से तू कुल कई डराया। और जा पूछी आवा सबका मनसेधू केतनी सेवा करत है अपने अपने मेहरारू के। अरे का होइगा बड़कऊ, का होइगा बड़की जीजी? अरे ललकी, बुखार धइले है बा, बुखार मोटकऊ की। गए रहन डॉक्टरी करावे, चार ठो सुई उई लगवा के लइके आवत है, तौने मोटकऊ कहरतिया है। अरे तो बड़कऊ तुरंते ना आराम होइ जात सुई दवाई कराए पर। तब अन्नासे हमरे बड़की जीजी के डांटत रहत है। देखत या ललका बहिनी, देखत या इनका, अपने ऊपर परा हुआ तो पता चलत। अच्छा जा बड़कऊ लइके जा, बड़की जीजी घरे लइके जा, रजाई वजाई ओढ़ के वलारा। बहुत जोर बुखार चढ़ा बा हो जीजी। अरे ललका बहिनी, का बताई, एकदम से देहिया कांपत बाय। अरे राम हो, जैसे आगी बरत बाय। ओ, अरे मोरे मैया रे, अब बहिनी जूड़ी बहुत जोर से लागत बा। इतना जोर जाड़ा लागत बा कि का बताई। ये मन कहत बा, जाई पैरा वैरा में घुसरी जाई। हाय, हाय राम हो, हाय माई हो। अच्छा बड़कऊ, लइके जा जल्दी से, लइके जा बड़की जीजी के रजाई वजाई ओढ़ावा, कम्मर अम्मर चार पाँच ठो। रे बड़की जीजी के बहुत जोर बुखार चढ़ा बा। अरे ये मोटकऊ लइके साइकिलिया चले दइहें तब बैता। जैसे पैडरिया मारी थी तैसे मोटकी हू, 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 हा, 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 करे लागत है। ए जीजी, चुपाई मार के चली जा, जा घरे वलरी, वही कहरी जतना कहरी पायू, जा चली जा आराम से। ए, बोला ना ए जीजी, जा शांति से। गजब, अबहीं कलिहा ले ठीक ठाक रही बड़की जीजी, गजब ही बोखरवा अचानक धई के दाब लिया था। चली बहिनी, हमरा धान पारा बा, काटी डराई, सबके काटी पीटी लिया तो है, हमरे पिछरा बा। कहूँ ये नहीं बड़की जीजी की नाई, हमरे बोखार उखार धइले, तब तक हमरे केउ कराइयो नाई ना। हाँ बहिनी, ऐसे ही बोखराई है, बहुत तगड़ चली बा। करे देखा वही के सर्दी बुखार, जे करे देखा वही के। तब बहिनी धनवा वनवा काटे से हथवा गोड़वा ऐसा जोर पिरात है कि कब सोई जाई कि कुछ पता ही नहीं चलत। वही संझवा के दुनिया गयन खाए पी के जैसे वलरन तैसे सोई गयन। अबहीं हमार आँखें खुली तो भाग के आवत है। आई बहिनी जल्दी नहीं, हमार बुढ़िया खेतवा में पहुँच गए हुए तब गरियावे शुरू कर दे। फिर मटकी शुरू कई दिहिस। अरे भगवान, कौनो खान लइके चलित मटकी का पटकित घरा, नाहीं त रइहा भरे में हमार दिमाग खराब कई देई। अच्छा ए मटकी, दवाई ववाई खवाई देहे हई और पानी गरमाई के भगोना में धई देहे हई ढाक के। जब पियास ही लागे त उहे गरम का पानी पियो। अरे पानी पियाया बाद में, पहिले हमका रजइया ओढ़ावा। अरे दैया रे, अरे मेरे बड़ी जोर जूड़ी आई बा। का बताई भइया, ई मटकी के बुखार का धरे बा, हमार तो मारत बिया एकदम दौड़ाए दौड़ाए हालत खराब होइ जात बिया। बुखार एकरे धरे बा, मुला लागत बा संझवा ले हमरे तिजोरिया पकड़ ली एकरे मटकी के चक्कर में। हाय, हाय, ऊ, ऊ। जाई भइया, लाइक रजइया ओढ़ाई दी मटकी का, नाहीं ऐसे हु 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 हु, हा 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 किहे रही। हाँ? लिया मटका, ओढ़ाई दिहन रजइया, अब आराम भवा? हाँ, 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 वही जुड़िया लगती निभाई। अरे त एक लगही ना आराम होइ जाए मटका, अब्बे धीरे धीरे आराम होए। दवाइयो खवाए देहे है और रजइयो ओढ़ाए देहे है, अब्बे कुल गर्मिया इकट्ठे होए तब बोखरवा छोड़े। अच्छा, हाँ। अच्छा मटकी, अब हम जात हई कामे पे। पानी पिए के मन कहे त उहे गरम का पानी पियो। अच्छा ठीक बाय, जा। हाँ, जात तो हई, मुला गरम के पानी पियो, ना ठंडा ठंडा पानी ढकुअल लिया। और हाँ, जात हई, अब संझा क हम आउब तो फिर बर्तन वर्तन मांज के खाना बनाउब। तू बढ़िया वलर के आराम किहियो। मैं उठ के बर्तन वर्तन मांजे लागा। ठीक बाय, मुला जल्दी लौट्या, बहुत जोर बुखार पकड़े बाय। ये मना कहत बा जाना, मुला का करी, ना कमाई जावा तो चार पैसा कहाँ से मिले? अरे मोरी मैया रे। वही तो रे मोटकी, वही के मारा जाते है, वही के मारा तो रे मोटकी, वही के मारा जाते है। अब जितना पैसा रहा कुल तोहरे सुई दवाई में खतम होइगा। कमाई ना जाब तो खर्चा कैसे चली? अच्छा ठीक बा, फिर जा, जा दरवाजा अड़गाई दिहा। का बताई भैया, आज हमका खबो बनावे के परे। जाई कमाई लाई दुई चार पैसा, संझा के आउब तो अपन चूल्हा उल्हा बारब। अरे का भा हो जीजी, का भा तुहका? सुनेन बुखार पकड़े बा तोहरे। अरे हाँ हो चटकीला बहिनी, बहुत जोर बुखार चढ़ा बाय। हाँ तो हो जीजी, फुरै बड़ा जोर बुखार बा। अरे का भा हो चटकीला जीजी, सुनत हई बड़की जीजी के बुखार धरे बा। अरे हाँ रे दखिनाही, हमहू इहे अबहिक सुनेन है, तो उहे भाग के आवत हई। गए रहन खेते, वही रही हम ललकी मिली रही, उहे बताइस कि बड़की बहुत जोर गंभीरानी है। का होइगा जीजी, ज्यादा तबियतिया खराब बा का? अरे बहिनी, अरे दखिना बहिनी, अरे राम हो, बहुत जोर तबियत खराब बा। नकिया वकिया बहती बा बहुत कस के, रुकतिन नाय ना, एकदम बहतिन चली जाती बा। अरे बड़की जीजी, ऐसे ही खटनियो तो बहुत परत रही तोहरे ऊपर, हाँ? धान काटा, धान ढुआवा, धान पीटा, ऊपर से दुई ठू भैंस, इवन के गोबर बहावा, कोयर काटा, कोयर पानी खवावा, के आए के चूल्ही चौका करा। और वही दिन देखेन तुहू बड़कऊ वही घामे में आलू बैठावत रहे। ए दखिनहा बहिनी, वही दिन से त हमरे दबाएन बा बोखरवा, वही नुकसान है के है बाय। अरे मोरे मैया रे, इनका उछिन्नी गाड़ू से कहन मनई वनई गिन लिया, हमरे बस का नाई ना आलू आलू बैठावे का। मुला का करी, इनके हैया काटू कमाही में आग लागी रहत है, कहीं हमरे पैसा ही ना आए ना कि मनई लगवाई ली। अरे जीजी, जेतना पैसा बचाए न होइहैं बड़कऊ, ओकर डबल त निखरि गवा होए सुई दवाई में। अरे अब निखर जाए हैया काटू के, अब देइहैं बहिनी, अब देइहैं नीके सूके। हाँ, बस कहती रहन, मनई लगाए लिया तब नाय निखरत रहा रुपया, अब सुई दवाई करे काहे रुपया निखरत बा। अरे मोरी माई रे। अरे जीजी, देखत है, एनहन बीचे बहुत कमजोरी होइ गए है। हाँ रे दखिनाही, सही कहत है, वनहन बिचवा गजब बड़की जीजी हिगरी रही, गुअल गुअर गाल, और बढ़िया देहिया एकदम बहु बढ़िया निखरी रही जीजी के। ला एनहन बिचवा तो ढेर दुबराई गई। अरे चटकीला जीजी, वनहन बिचवा ऐसे हमारा हालत भई रही, बड़ी खटनी पड़ जाती रही, वही के मारा हम बहुत दुबराई गए रहन। हमरे कलुआ के बापा एक महीना अनार लाए लाए हमका खवाइन ही। बेरवा जैसे मंजन करी, तैसे एक अनार छील के खाई ली। हम थे कहत हई चटकीला जीजी, महीना भर हमका नाय खाए परा है, 15 दिन में हमरे एतना खून होई गा है देहिया में कि खूनवा हथवा के ऊपरा से देखाई पड़े, लाल लाल। अरे बहिनी, सही कहती है, अनार खाए बहुत खून हुआ था, बहुत ताकत हुआ था। उहे अनरवा मंगाई लिया तू जीजी, तो तोहार कुल कमजोरिया दूर होई जात। मुला बड़कऊ के पैसा वही नाई ना, कहाँ से लउबे करी है बेचारू। अरे दखिनहा बहिनी, तू कहाँ से मंगावत रही है अनरवा? ए जीजी, वैसे बहुत दूर खरीदे नाई जाए के बा अनरवा, अपने गाँव में बोए हैं एक जने। ला जीजी, फ्री में नाई देते, पैसा लगावे के परे। अरे बहिनी, बनवारी भैया के पैसा निखरबे ना करे, कहवाँ खरीदिहैं जीजी के ताई अनार। हाँ, तो उहे बात बा ना। नहीं तो ज्यादा दूरी नाई, ये नहीं बरसाती बोए हैं अपने खेतवा में 1 बीघा अनार। बढ़िया बढ़िया अनार लाग बा। अब बजरिया से 10-20 रुपया सस्ते दियबो करत है जीजी। हमरे कलुआ के बप्पा तो एक महीना में नहीं खेस लइके आए हैं। कहियो कहियो ना पैसा रहा तो उधारो दे दियत रहे। अरे बहिनी का करी, खाए के अटतई नाई ना, कहाँ से अनार खाए के पाई? चला जीजी, कौनो बात ही नाई ना, नाई पैसा बा त का, कहाँ से मंगउबे करबू? अच्छा चल थई हो जीजी, फिर कहियो आउब। जा चटकीला बहिनी जा। जीजी हमहू चला थई, वही भैंस वैंस बांधे के बा। चला ठीक बा बहिनी, जा जा, चली आई है बहुत भवा। अरे मोरी मैया, अबहीं दवाइया असर किहिस त बोखरवा छोड़िस। दखिनाही कहती रही कि बरसाती खेतवा में बहुत जोर अनार लाग बा। और इहो कहती रही बहिनी कि अनरवा खाए लेबू त कुल तोहार कमजोरिया दूर होइ जाए। मुला बहिनी पैसा त हइये नाई ना एक्को हमरे लगे कि जाई खरीदी लाई। आई होए बहिनी, नाई रुपया बा त नाही सही, कम से कम हमार हाथ गोड़ त सलामत बा। आज तो बहिनी हम अनरवा लाइन के रहब, चाहे हमका चोरावाइन का परे। काहे से बहिनी, एन्हन बीचे हम बहुत दुबराई गए हई। राही राही चलित तो हमरे चक्कर आवत है। जात है आज कैसे न कैसे जुगाड़ जरूर लगाउब। अरे मोरी माई रे, ई तो बड़ा तगड़ अनार फरा बाय। अरे बहिनी, हम तो जानती नाहीं रहन कि हमरे गाँव में इतनी बड़ी अनार का बगिया बाय। ना अब तक अनार चोराए चोराए बढ़िया बॉडी बनाई लेहे होइत की। हाँ? देखी तो केउ देखत तो नाहीं ना। ये हरिया कवरिया तो केउ नाहीं ना दादा, नाहीं देखि लिए। हू अरिया केउ नाहीं देखात बा। चलत हई बहिनी, निहुरे निहुरे लुकाए लुकाए तूरी लियब एक टोकरी अनार, लइके खासा के लियब। कुछ नाहीं बहिनी तो 2-4 दिन चलबई करे, फिर कहियो मौका देख के फिर चली आउब, फिर तूरी लई जाब। ऐसे ऐसे बहिनी जबले अनरवा रहे तबले खूब जम के अनार खाब और सेहत बनाउब। बहिनी हमका केउ चोरियो न लगाए पाए, काहे से सब इहे जनिहैं कि मोटकी बीमारी बाय, तो कैसे अनरवा तूरे आई। चली बहिनी, ठिकवाए ली एक टोकरी अनार और लइके खसा के ली। बरसाती के माई और बरसाती ताक के रह जाए। राम दे बहिनी, बरसाती के माई बहु कुकुरी मेहरारू है। पता नहीं चपराही बूढ़ी तो हमरे पूरे गाँव में केउ नाई ने। हाँ? खाली माइन पूत यहाँ बहिनी, अबही बेटवा के बियाह नाई भवा बा, पतोह नाई आवत। मोला बुढ़िया एतनी सिरजनी बा बहिनी, एतनी सिरजनी बा कि सरी पियाज ना ओकरे खिया से पउबू तू। हम दे कहत हई बहिनी, बरसाती भैया एतना मेहनती हैं, एतना कर्तव्य हैं कि वनके हर महीना लगभग आवत होए लाख 1.5 लाख रुपया। हाँ बहिनी, सही कहत हई। अरे बहिनी, 1 बीघा केरा बैठाए हैं, 1 बीघा अनार बोए हैं, 1 बीघा गंजी बैठाए हैं। और बहिनी, पच्छुअरिया एक ठो ताल बाटे, वही तलवा में पूरा तलवा भर के सिंगाड़ा बोए हैं। राम दे कहत हई बहिनी, वतना कर्तव्य बेटवा केहू के हुअबई न करिहे। बोला बहिनी, जतने धन बाटे, वतने बुढ़िया कंजूसी बे। राम दे कहत हई बहिनी, चाहे सर भले जाए फला, मोला बुढ़िया केहू के दियत ही नाय। ये सब बूढ़ी किहे मन कहत बहिनी, छुआई दिए माचिस भक्क से बरी जाए दिन दहाड़े। खैर छोड़ा हटावा बहिनी, बूढ़ा टूढ़ा चाहे केहू के दिए चाहे नौजे न दिए, हम तब आपन जुगाड़ लगाइन लियत हई। चलत हई बहिनी, एक टोकरी हचक के अनार तूरब और लइके खसा के लियब। बूढ़ा टूढ़ा वहीं बैठ के रखावे घरे। तूरी लिया जाए हो, तूरी लिया जाए हो, तूरी लिया जाए। चला बुढ़िया कै अनरवा तूरी लिया जाए। चला बुढ़िया कै अनरवा तूरी लिया जाए। लिया बहिनी, तूरी लिहन मतलब भर का, एक टोकरी हचक के, अब चली खसा के ली हियाँ से। नहीं कहूँ बुढ़िया टुढ़िया भतार काटी आई जाए, तो होई जाए हमरे जीव का आफत। राम दे बहिनी, बरसाती के माई मरिउ नाई जातिन। मर जातिन तो बहिनी राम दे हमरे सबके कुल रास्ता साफ होई जात। जब मन कहत तब आए आए चराइत। बुढ़िया मरी जाए गड़इहा मा, गड़इहा मा, बड़ी मजा आवै तेरइहा मा। चली बहिनी खसकी हियाँ से जल्दी। अरे मोरी बहिनी,